का पापा अम्मी बियाह करिहैं का? पापा, ई का करत हा? अरे, तू ना समझबे। हमहू करबै, ऐसे हमहू डाउब, डाउब। चली यार, आज छठ पूजा है, जौन है। कसो, तैयार भऊ? हाँ जी, तैयार है बाटे। आवा फिर। चला, सब सामान वामान जौन है ओकरा। बेटौना ने को ना देखाता है। कहाँ गए? यहीं तो रहते ना अभी तक का। अरे, सहेजे ना रहू? सहेजे तो रहे हैं। तब कहाँ गए? बुलावा। रवि! वही पकड़। का पापा? से पहले। ई सब का बा? अरे यार, अरे, अम्मी दुल्हन बनी है। बियाह करिहैं का अम्मी? अरे, ये पगला नहीं पगला। का भा? अरे, आज छठ पूजा है। ई का होत हा? एका पगला के बतावा तू, हम का एका बताई? अरे, अरे। अरे, रहा दे, संतरा याद है, चढ़ावा जाए। संतरा चढ़ावा जाए। भाई, पहले ढंग से तय अच्छा। अरे पापा, ई का लटकाए है? ई ढोल आले, एक ही तो एका गटई मार दे। तो के नाचे? भाई, तोरे अम्मी। ओका साथ हम रहो पहले। अम्मी नचबू की? रुका रहा दे, रुका रहा। पहले करे दे यार। हाँ, कर। अम्मी दुल्हन बनी है, अम्मी दुल्हन बनी है। एका माटी दियो ने पैदा कर पछताते हैं। अम्मी दुल्हन बनी है, बताओ। का पापा अम्मी बियाह करिहैं का? ना। का भा बियाह करे, बियाह पहिने तो वहाँ साड़ी। ए जी, उठाई फिर? हाँ, हाँ, लेके। रुका। कहाँ गया ससुरा? हमने कही, इतने खातिर पूजा पाठ कर। आवा यार, के है नहीं है, कहाँ गए? आवा बाबू। का बा? एका पकड़ जल। ई का बा? जल या पकड़ एका पहले। का होई? तो सब कहती मानता लेके चला, लेके चला एका। माटी दियो तो सबको पता है का करे है कि पागल आगल बेटवा भगवान दे दे हैं। पगला कहाँ बा? पगला। ससुरा का? अरे! मम्मी। कहाँ चला जाते बेटवा तू? ले जल पकड़ एका। जा। लेके चला एका था वो। अम्मी, हम का ली? तू बेटवा का ले? तू वाले चला, पागल ससुरो। एका ले, तू पकड़ा है। पापा पागल कहा था हमका। नहीं, तू पागल ना है बेटवा, सही है, ये पागल तो होगा। देख, पागल कहा था? मैं सा निकल। का? निकल यहाँ तो। एका सारे में दबे। अरे, जाना था पागल है तो का करे, ओका पागल कहा था? आज तक ढंग से रहा कह दे उनका। अरे ठीक है, जब ओका इतने दिमाग हो तो का करे, शुभ काम में जात है, लड़ाई झगड़ा ना करे, चला ले चला। चला। चला, अम्मी बियाह होई। या, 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 कैसे बोल? ये एकदम पागल है यार सारी। केला पाती ले। एका ले ले उठो। ओ। सफेद रंगा फुलवा, सफेद रंगा डोलावा, मलिया के गले हार, हरवा पहिरै छठिया मोरी मैया, छठिया मोरी मैया, अरे पहिरा खुशिया होई जाय मोरी मैया, अरे हरवा पहिरै छठिया मोरी मैया। हरियर बाँस कई बहनी, बहनी लचकाती चाल, बहनी लचकाती। हरियर बाँस कई बहनी, बहनी लचकाती जाय। सलम जी का हरियर बहनी छठी मैया घाटे पहुँचा तो पूजा करी। ई पागल पीछे, चल पीछे। अम्मी, देख ले। पहले पीछे करा। का जी, हम अकेले जाए तो सबको दोहरावत ना गया है, हम तो अकेले गनवा गावत चला आए हैं। दिमाग का नहीं है, नान के का कर दे। चला, ठीक है। पगला की वजह से सब होता है, एक लाइन ना आवे के रहा है। चला, देखा, हुआ पगलाया ना तू। अब भाई, टाइम देवे करे। यही पगलवा खातिर चिंता ही खातिर मानता माने चलत ही कि छठ मैया एका पगलई दूर कर दें, कि ठीक ठाक हो जाए। वह तमाम सोचत है, अब देखा जैसे कृपा। फिर बेटवा हैं? हाँ, हाँ, सब हैं। चला, ठीक है, बेटवा। चला। अम्मी चंदनो है। चला, ठीक है बेटवा, सभी का सब लिया चलते हैं हम। बेटवा। हाँ, अम्मी। पहुँचा था किनारे तो कुछ गाना वाना हो जाए। हाँ, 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 गा, गा, गा। एक पागल थोड़े गावा। देख ले, अलग कर गावा है। आवा तो गावा। ए, ए, आशीष बेटवा। पगला था ज्यादा ही। ले एका। रखा तो हम ढोल बजाउब, तू गावा बेटवा। ठीक है, ठीक है, तू चल। बजाओ, हम गाओ। एक पगले के पहले चुप रहना, मारो। ए, रवि बेटा। हाँ, हाँ, पापा। चुप रहा आराम से, हाँ? अम्मी बियाह होए थी? हाँ, हाँ, अम्मी बियाह होए। फालतू में पकड़ लिया, चला। सारे लाइन नहीं आवे करे। अरे, ठीक है। शांत रहा, आशीष बेटवा। हाँ, अम्मी। गावा तू। चला। गावा, गावा। अच्छा, गावा तो यार, हमारे साथ दोहराओ, अम्मी। अम्मी, हम गबो यार। हाँ, हाँ। चला, रवि बेटवा के दोहराएंगे। अरे का चाही बांस के बहंगिया, बहंगी लचकत जाए। बहंगी लचकत जाए। का चाही बांस के बहंगिया, बहंगी लचकत जाए। गाती गाओ। हमें गाओ, मम्मी, हमें बेटा, तू सब गावा ना। अरे का शर्मात या रानी, गावा। चले, पगला पगला सब कोट देता तो है। अम्मी। चला गावा पगला, चला गावा। इस पगल तू चुप रहा, अम्मी अरे गई है। रानी, तू गावा एक आध बार। अरे का चाही बांस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। का चाही बांस के बसहिया, बाकी लचकत जाए। अरे बनी ना बलम जी कहरिया, बहंगी छठ घाटे जाए। बहंगी छठ घाटे जाए। का बेटवा? हाँ अम्मी। पहुँच गए किनारे का नदी के? हाँ, हाँ, पहुँच गए अम्मी, बस यार, चला। चला बेटवा, हो जा पूजा पाठ। चला, पूजा उजा कर लिया जाए। ई पागल सारे काज निकालेगा, सर, रुक जा, देख ला, अम्मी। रुक जाए का मारा सारे का। बेटवा, का मारा, ए! मारा सारे का। अरे बेटवा, पागल है। पागल है। अरे, मूड खराब करता है। हम खेल देबे, बूढ़ अरे नहीं। ए, ढकेल का बूढ़ के मरिन जा। नहीं, बेटवा, ठीक है, तो भाई है बेटवा, तू अब तुम से कहते हैं, अरे अम्मी, देखत ये कितना एडवांस बोलत है। देखत है, अरे तो पापा कितना दूर से चला आया है, तुम सब खाती। तो कहाँ हम, अम्मी इनका हम ढकेला। अम्मी, अम्मी, हाँ, ये गाय वा हम गबे। गबे बेटवा? हाँ, गबे। गावा, गावा। गावा सारे पागल। हाँ, गलत गावा, गावा, लात मारा तो का अगर गलत गाया तो। छलकत हमरो जवानिया हे अम्मी। देख, अम्मी, ई पगला, ई पगला देख ला अम्मी। कैसे गावत है? उठ पहले, उठ, उठ पहले, उठ, उठ। पूजा करे है तो छलकत जवानिया गावत है। ले, एक पकड़, एक पकड़। ई कौन गाना बे? इनका जोन आए, वो गायन, हमका जोन आए, हम गाए। तो बेटवा, छलकत जवानिया अरे, छठ पूजा वाला गाना गाओ भैया, तै तो पगला गया एकदम से। छठ माई तही कह देते न यार, एक बियाह शादी कह दी। चलो, आवा। का बियाह जेठ है यार, हम सोचे थे पहले यही शादिया हो जाए जोन है। ई पागल ससुर का बियाह होए, तू पापा हुए, बाप का। देख ला अम्मी, देख ला। अरे आशीष बेटवा, ई कहत है ना कि अब हर साल भूखी रहत है ने, जानता है? हाँ। और यही के मारा, यही के सही होए बरे भूखी रहत है। अरे अम्मा की सही हो जाए, पगला अगर पगला छठी मैया अगर एका सही कह देती ना, तो बहुत बहुत धन्यवाद रहा। छठी मैया इनका सही कह दी ना, तो सबसे पहले नेक शादी है बेटा, तोसी बड़ा है। जेठ है ना? जेठ है बेटवा। अरे ये के पागले करतूत देखता, हमका तो नहीं लागत है। छठी मैया सही कह देंगे। अच्छा बेटवा, ए, शांत रह, ये सब कुछ सामान रखा, ये सामान रखा सब कुछ। तोरे होए शादी पहले। बेटवा, ये रखा। हाँ, हाँ। एका सब सही करा। ये कहीं गाड़ दे। एका गाड़ा बेटवा है। अम्मी हो दौरी उतार। लावा, लावा बेटा। हाँ बेटवा। ऐसे, ऐसे गाड़ा जाए। हाँ, गाड़ा। वाह, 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 गा। अच्छा, गड़वावा। ए मुल्ला पागल ससुर, गाड़ा एक ससुर का सहूर नहीं यार। ये तो सारे अरे, ए भैया। मारा था। तू के साथ पगला गया था। झगड़ा ना दिमाग खराब करता है, घरन से। पागल। अरे, का करबे अब, जो ना के तोरे कितना नहीं बेटवा, अच्छा गाड़ा। हाँ। तू सबको बेटवा झगड़ा, तू सब खातिर मानता माने ही। पगला, उन घुस जा तू, घुस जा। दूरी ना खड़ा रहा तू, हाँ? खड़ा रह, खड़ा रह। देख, अम्मी का करती हैं, देख पहले। देख सारे, तै मुँह ना निकाल ले। देख पापा। पागल सारे का। पापा एका देख ले। रुक जा, यार, हमेशा चुप यार, एकदम नरक कर दे, पूजो नहीं करे देता। ले जी, आप ये पगला जाए जोन कर। या, एक सहुरवा देख ले, सहुरवा देख ले एक तनी के। अबे मार देब, कहाँ मारत है? पापा, ई का करत हा? अरे, तू ना समझ बे। हमहू करबै, ऐसे हमहू डाउ, डाउ। ई पागल है का सारे? ई कबो ना सुधरे। का बे सुधरे? पगले, पगले रहे। माइन के डउबे। हमहू ऐसे पापा जैसे एक लगा नहीं से लगाउबे। जवान काम। अरे, हम फेल दे। देखा पापा, पापा। एका जा, जा, नहीं खातिर मानता माने यही। अरे, एक सहूर देखत गया है, एक दिमाग को पैसा कहा, छठी मैया के दिमाग तनिक दिया, एक बुद्धि खुल जाए। ऐसे, ऐसे। परेशान है। पापा ऐसे लगाए ना, ऐसे। तू सब इधर आओ, पूजा करे थे पहले। अब एक नहीं, सब कैसे करो, सब कैसे करो। एक पगला सारे के मारी का सारे का। चलिए, हम ये सुबह बाहर हमार खोपड़ी खराब कर, देख सारे। हाँ। ए, कहतिया पगला। सार, एक काम कही पापा। अरे का कही यार, हम तो परेशान हैं तोसे तीनों जने से। चल आगे तू सबको। चल पगला। हाँ बेटवा। ई पगला के पकड़े राख पड़ना, एक धरा पड़े कहूँ। बेटवा, हमर नहीं करावा, हमर। पापा, बियाह का कहले थे? हाँ, सारे पागल बियाह। खड़ा हो गया? चलो, छोड़ो। पापा, ई का गिर रहा है? ई तो सार पूजा ना करे दे। बेटवा, मारा जिन। देखत कि आदमी पूजो तो ना करे देता है। चश्मा मार कैसे उल्टा हो गया यार? अम्मी? पूजत कैली नहीं। ए छठी माता, हमरे बेटवा का सही कइ द्या। हम तहन एक महीना तक का बेल्हा माई दर्शन करे आउब। ए छठी माता। ई पागले ससुर के का सही करिए छठी माई का मुँह देखत या। सब ठीक करिए बेटा, सब ठीक करिए, सब ठीक करिए। ई सुबेरे दिमाग खराब करे है। ले बेटवा के प्रसाद के तुझे को पहले। रुक, पहले पगला के दिखा लेता हूँ। एमे रुक, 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 रुक। एक देख। हाँ बेटवा। कहो, का भैया? सही होइ गइन का? अम्मी, ई तो सही होइ गवा। अम्मी, ई छठी मैया पूजा करती है का? हाँ बेटवा। ई तो सही होइ गया अम्मी। बेटवा अपन ठीक होइ गया। ई बात तो छठी मैया में हम तो सही रहे अम्मी। सही है बेटवा? हाँ। हाँ, हाँ, सही हो गया। सही हो गया। जय छठी मैया की। छठी मैया की। जय। छठी मैया की। जय। चला, छठी मैया हमार सुन ले हैं। चला, गाँव में पूरा बाँट दी प्रसाद सबका। प्रसाद बाँट दे, अब लड़किया के हमरे पहले एक शादी देखा है। हाँ। हाँ, अब हमारा लड़किया सही हो गया है। शादी बियाह होबे करेगा। अब नहीं, एक बियाह हम भी, देख, लड़की देखे पापा, एक बियाह करवा नहीं, नहीं, बेटवा, पहले एक शादी होई, चुप रह जा। अब छठी मैया हमारा एकदम सही कह दे हैं इनका। बेटा सही गया। हमारे भाई बियाह होए। यही खातिर हम भूखी रहे थे अपने बेटवन खातिर। चला हो, करे जा। चला। चला, अब चली घरे। नमस्कार भैया लोगन, अगर ये हमार वीडियो आप लोग का पसंद आए हो तो हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें।